चला, सब खटाखट साफ सूफ करके दो चार जने नेता के फोन कर दीत है। हाँ, हाँ, चला। सब का टनाटन हो जाए भाई। एकदम। A few moments later. अरे ढंग से यार करते तू सब वही फर्जी बात। का होता है? हाँ? का भाई होता है? काका, तू समझते नहीं तो एक तो छोटी सोच यह है। हैं? ए पे हम सब जौन है क्रिकेट के आयोजन करते हैं। क्रिकेट के आयोजन करते हैं? क्रिकेट बर्बाद करे पड़ा गया तू। अरे पहले सुन, बताओ। का सुनी? बताओ, बताओ, का सुनी? मन हम सोचत हन कि जैसे तुका कुछ मनई बाजार वाले कम जानत हैं, तो हम बड़े बड़े नेता के बुलौबे, वही सब अइहैं, ओके बाद वही तोहार परिचय करा देबे। तू हमारे परिचय रहा दे करावे के बाबू, तू परिचय एक दाएं गया चेक लइके बैंक, हमरे घरे तक पुलिस आए, बैंको आए, मारे हमारे नाम बदनाम कइ देहा। तू हमारे परिचय रहा दे करावे को भैया, और तू सारे यहाँ से निकल जा, बेहतर ये इतना है। सारे लड़कियन के मारे गाँव के पूरे लड़कियन के भविष्य बेकार के, भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से। और तू बाप हुआ जौन है दिन भर झाड़ू मारे, साफ सफाई करे, गोबर पानी करे, तू हियाँ कुल खेले कहीं झाड़ू लेके चला आया। भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग।